मार। अरे यार, वहाँ एक लवंडा भगा ले, लौंडिया। मारा यार। चलो यार। अरे छोटका, कहाँ रहि गए? आवत नाहीं, बड़ी देर हुआ थे, आओ जल्दी। का मरा जात हवा, आई तो गयन। अब्बे प्लान पे कुल पानी फिर जाई। प्लान। जाना। और कुल जाना थी, जौन जौन कहे हन बोले वोले का? हाँ, जानी थे। चलो, चलो। वो झूठे मरा जात हो। चलाई ले तू साइकिलिया? साइकिलिया काहे ना चलाई ले भाई? चलो। साइकिलिया जब हुआँ लड़िका पैदा कैली थे तब साइकिलिया ना चलाए पइबे? छोटकी। का भाई? अगवा लागत है चलाए ना पाए, हवैया कम है, अब पिछवा बैठ। तू दहिजरा पुतहु हुरही के जानत हो खाली। अब हवैया कम है तो का हम का कहि सकी थे? चलो। ढकेल का बैठ ली बे? ढकेल के का बैठ ली? बैठ, बैठ, बैठ। छोटकी। अरे, अरे, अरे। का भाई रे? अनरान नाथ हो, जांगर वांगर ना है तोरे। मने का होइगा? दिन हुए चाहे रात, तुमसे गाड़ी नाही चलत है, बस भर भर धरिया खाली हुरे जानत हो। अरे परेशान न हो, बोमबीटा लाइक पियब यार, जइहा यहाँ बनाए बोमबीटा लाइक कहिया पीबो? जइहा पैसा होई, जइहा पियब। बैठो, अब्बे पैसा कमाई त नाई है। तोरे पैसा कौड़ी ना होई। बैठो, बैठो, बैठो। पैसा कमाई है ये, खाली हेरत है, खपखपान नहात है, ना कुछ होत है, ना होवावत है। अब बेइज्जती ना करे छोटका, बहुत होई गए तहार। कौनो बेइज्जती ना है, चलो ध्यान देव खाली। छोटका, आय? उतरो। उतरी? अरे, जवन कहेन ना, वो का अपन जुलुआ फैलाई दे, वह देख मिला पुलह बैठा है। अच्छा। हाँ, रोवे गावे वाला चालू कइ दियो। चालू कइ दी? और रुक जाओ, थोड़े ऐसन बांध ली ना कि लागे कि लेकिन एक बात बताइत है, फिर आज के बाद ई कुल काम हम न करबै। अरे, तो आज तू रोज आवत हो, इहे करवावत हो। आज कौनो मेर मिल जाए, दो पैसा कौड़ी विधवत। विधवत, माँ जिंदगी खराब कइ दियो हमार, गाड़ी चलावत हो। गाड़ी चलाई कहे, बैठो। ए दादा, केउ बचाए ले, दहिजरा पुतहतिया हमें लिहा जात है, मार डारी दादा। ए भैया, ए बाबू, बचाए लियो। अरे बाप, ई तो लड़की भगा लेके जात है यार। अब हम का करी, हम तो अकेले हैं। अब हमें लागत है गाँव से बला लेके आवे परी आदमी। अब चली तो बला लेके आए थे आदमी, तब लगे चली थे, वो तो लड़की भगा लेके जात है, कहूँ कट्टा उट्टा रखे हुए तो हमें दाग वाग दी, हम तो अकेले हैं। अब हम का कह सकी थे, चली तो बला लेके आए थे। भैया, जेकर शादी भव उनहु परेशान है, जेकर नाई भव उनहु परेशान है यार। चला गए ना भैया के ससुरारी, और साली लोग खवाई दिन यही मेर के, कहीं जीजा आउर ले लो, आउर ले लो। अब भैया खायन और पेट झरी पकड़ लीस यार, बहुत परेशान है, चौथा चक्कर हो जाई था यार। का बनाई लीस यार, एकदम गट्ट बनाए है यार, कुछ अटका है। हाँ, बतैला थे पनीरिया हुआ यार, बहुत परेशान है। अब थोड़ा आराम भा भैया, का बताई यार। कवन मेहरारू रोवत जात ही यार, लागत है कुछ काम गड़बड़े है। अरे, हाँ। ए कटोरे, का हो? कहाँ रहे हो यार? अरे यार, लैटरिन करे गए ना, बताओ। अरे यार, इतना बड़ा कांड हो गया गाँव में यहाँ। कवन कांड होइगा? अरे, एक मिला लड़की भगा लेके चला गए। बे? हाँ। कैसे कहीं गवा है? ये रोडवा तो गए हैं। चलो तब देखा जाए यार। चलो। अरे यार, वहाँ एक लवंडा भगा ले, लौंडिया। मारा यार। चलो यार। छोटकी, फार्मूला काम कइ गवा, गाँव वाले आवत हैं। लाओ, लाओ, और आगे बढ़ावे दियो। देखियो, देखियो। और कुछ आदमी फंसे तब। देखियो, देखियो, लागत है आज हो जाई व्यवस्था। अरे बैठ ही बैठ, पहले भागे दे भाई, कुछ आदमी का और फंसावे दे। का हो यार, कौनो मेरे घर इज्जत बचावे। हाँ यार, हम ही तुम्हें बचा के है, चल संजय, चलो यहाँ। चल भैया, चल यार। अरे भैया, कुछ देखे हो? हाँ भैया, देखे। का देखे हो? अरे तू लौंडा के बैठा लिया जात रहा। अरे तब भैया खड़ा का है भैया, लेके भाग यार। चल भैया, हमरे थक गए भैया, दौड़ो दौड़ो, बहुत दूर से हमरा दौड़ चले हैं भैया। चल भैया, जल्दी चल यार, जल्दी चल भैया, जल्दी। बस देख भैया, देख यार, देख। पकड़, पकड़, पकड़ भैया, पकड़, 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 पकड़ यार, पकड़ यार, पकड़ यार। का भैया, अगवा काहे खड़ा कइ दियो यार? अरे भैया, वका बैठाए लिहा जात हो, रोवत ही तो भाई ना बैठे। तब बैठाए ना ले जाई यार, पैदल ले जाई। हे बाबू, हाथ जोड़े थे इनसे, भैंसऊ से हमें बचाए लो, हमार जान छुड़ाए लो दादा, नहीं हमें मार रही है। ई का बोलत ही? का हुए हो? का हुए हो? अरे भैया, अब मार रहा तू का यार? तू यार, चल यार, ऐसे अरे दादा, यार, भैया, छोड़ो यार, का तू अब मार रहा तू का यार, तू बहुत अरे यार, मार का डरबो यार? हुआँ काम ले जाके घरे कह के आए थे। मिर्चा खात हवा अकेला, अपन में मोर दिया भाई। अरे हम मनई बुला ले भाई यार, इनकर बहुत अब भाई। चल ले, इधर आओ, इधर आओ। ले जा भाई, तोरे साथ में इतना जल्दी ना जाए भैया। इधर आओ, इधर आओ। छोड़ो यार। इधर आओ। ए, यार, भैया, ये का कर यार? ए, ए, ए। अरे, ये का यार? अब्बा मिर्चा हो, तू का बहुत मार मारा तू का हम। अरे, हुआ होश में हो। होश में का हन? चल, चल, इधर आ। अरे यार, ये का है यार? हमने जाना इनके साथ भैया, बहुत मारा। हाँ यार, भाई, बैठो तू ऐसे। बहुत है कि तू भैया आगे से हटो। तू भैया आगे, तू हटो यार। हटबो यार, तू आगे से, हमरे का भैया कहा यार, तू दखलंदाजी करत हो। अरे यार, रोवा थी तब है ना वैसे। तार बहुत नौटंकी होई गया यार। तहार भैया बहुत नौटंकी हो गया यार, बहुत तू करत हो यार। तू अकेले अपन मार बहाई देबी गन्नवा में यार। अरे तू का मार बहाई देबो ऐसे? हम ना मार सकित है। जाओ उजरवा निकाल दियो। हाँ, तो निकाल ले उजरवा, तार देख ली तो कितना उजरवा है। घरे भूल आए नहीं, तू का पक्का दाग दी थम ही। हाँ, तो दाग तो मंगा लियो ना। ई गाँव वालन के कहाँ तो बुलाए हो यार, अकेले रहे हम तो कहीं। बुलाया ना भैया, ये तो कहे ना है, तू अकेले समझे रहे हो। अब तारा उजरवा का होई गए? उजरवा घरे भूल आन भैया। हाँ भैया, दौड़िया। ए भैया, छोड़ा यार। हाँ, दौड़िया भैया। ए भैया, छोड़ा बाबू। अरे हाँ भैया। ए भैया, छोड़ दिया यार। ए, मैं जाए दे भैया। नहीं हुआ? हाँ, नहीं हुआ भैया। मैं घरे जाए दे भैया। कहाँ घरे जाओ? ये बताओ, कहाँ बैठा लिया जा रहा है? कहाँ बैठा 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 जा रहा है? ए भैया, कहाँ बैठा जा रहा है? जाए दे हम भैया। कहाँ बैठा जा रहा है? अरे दादा, जाए दे भैया। जाए दे, जाए। कहाँ? कहाँ बैठा जा रहा है? कहाँ बैठा जा रहा है? जाए दे भैया, घरे में जाए दे यार। रह दे, अब जुतरवा कर सुआएगा। जाए दे भैया, जाए दे। अतना मार देन, खांसी हमरे आएगा यार। चल रे, चल रे। अरे हो, अब यही कहा था भैया। अब यही कहा था, चल, चल रे। अरे अब यही। हैं? अब यही निकल आ रही, तुम डर है दिया। हे बाबू, हे बाबू। हमें जाए दे भैया, घरे जाए दे। हे भैया, हमें ले चलो, छोड़ दियो बाबू, हमरे घर वाले हेरत सही जा, देखा, बैठा यार, बैठा मोटरसाइकिल तो हमारा साथ है, बैठा। ई दहिजरा पूत हमें गिर रहा है। अब हम ना छोड़बो। जाए दो बाबू, एक जाए दो। संजय, बैठो, बैठो संजय। इन्हें पकड़े रहो, इन्हें। नहीं, हम पकड़े, हम पकड़े। भैया, जाए, जाए। ऐसे ले चलो बाबू, ऐसे। चल, चल, जल्दी भाग भैया। भैया, अरे, बहुत डेंजर है यार, यहीं चली जात है। अरे, तो घी खा। हे बाबू, ज्यादा ना मारे बाबू। अरे, तू जाबो यार। प्यास लाग गए भैया, प्यास लाग गए। ए बाबू, पानी वानी छोड़ दे भैया, प्यास लाग गए भैया। अरे, प्यास रुक जाओ, बस तुमका पियाई था पानी, नदी का पानी। ए, उन्हें कहाँ ले जाता हो? ए भैया, राय दे, हमें तो जाए दे भैया। मारो। अरे बाप, ना मारो भैया, बहुत देहिया पिराए लाग। ये बताओ, कहाँ से आए हो? कहाँ से आए हो? अब एक ना पूछो भैया, अब हमें जाए दो भैया। दोनों भाई मेढ़ कटिहैं और झगड़ा करिहैं, तब 100 नंबर पर फोन करिहैं। एक तो गाँव में साला 100 नंबर का गाड़ी हलत नहीं है, पैदल चले के पड़त है। चलिए, झगड़ा सुलझाई इनका सबका। दादा, हे साहब, हे साहब, बचा ले साहब। अरे दादा, हमें पकड़े लिया जाता है, चुराए लिया जाता है साहब। का हुआ? नीचे उतरी। क्या हुआ? साहब, ये दोनों जने हमें पकड़े लिया जाता है साहब। अरे, तो नियति जमाना है इन्हें घरे लेके जात रहे, छोड़ा। कहना हमें घरे लेके जाओ साहब। हाँ, ये कहना कि हमें घरे लेके चलो, छोड़ दे। साहब, ये सब झूठ बोला था साहब, देखो, मैं बीचों में बैठा रहे साहब। नियति जमाना है ना, ये कहना हमें घरे लेके चले हो। अपने आँखी से देखे हुए साहब, बीचों में हमें बैठाए रहे। तुम लोग तो बीच में इसे बिठाए थे, सही बोल रही है। तो कहत रहे, कहत रहे कि हमें घरा छोड़ दियो, तो बीचों में पीछे बैठा देता। अरे, हम अपने घरे जा रहे हैं साहब। हाँ। ये सब हमें पकड़ ले आए हैं जबरदस्ती, बैठाए लिए नहीं। तो साहब, हम तो नीक बझाए दी। हम साहब, देखो क्या झूठ लेके जा, हमें छोड़ दियो। साहब, इनके सबके बातें भरोसा ना करो साहब, वही हमारा आदमिया है, वका कुल पकड़े बहुत मारा था साहब। दिन दिहाड़े स्मगलिंग करते हो, हाँ, लड़कियों की? ना है साहब। हाँ? अरे, ऐसा ना है साहब। घरे छोड़ दियो। हमें घरे छोड़ दियो। क्या बोल रहे हैं? तुम लोग बोल रहे हो घर छोड़ दियो। साहब बोल रहे हैं। हमरे आदमी के हाथ गोड़ तूर दीन, अब कहाँ पाइबे हम गरीब दुखियान 10, 20, 50 हजार? किधर है तुम्हारा आदमी? किधर है? वही साहब, चार जने लपियान मारा थे साहब। गाड़ी छोड़ो, चल। अरे साहब, ये झूठ बोल रही है। किधर मारे हैं आदमी के पास लेके चलो अपने। चलो साहब, चलो, हम दिखाई दे साहब, चलो। हमरे आदमी मारी नहीं, तू आदमी को। कहाँ पे, कहाँ पे? वही साहब। अरे हमारे, चलो साहब, दौड़ो ना, भाग रही है दादा। चलो, चलो। चलो साहब। दौड़ जाओ साहब। दौड़ जाओ दादा। लागत रही यार, चल, सब का भैया। तू तो मार मार दे ना, सबके गाड़ी देख गोहनी कर, तो गाड़ी देख गोहनी कर। का भा, का भा? अरे साहब, बचाए ले साहब, बहुत मारी नहीं खुली, हमरे मेहरारू भगाए लिया जात रहे साहब। तुम लोग उसकी बोलत रही। उसकी पहले रुकबो, पहले रुको ये, पहले रुको, बात अरे साहब, बचाए ले साहब, बचाए ले। पहले बात समझो, पहले बात समझो। ये साहब, बाद में सुनो, सुनो, सुनो। मारा साहब, सुनो, पहले बतिया सुन लियो, पहले सुन लियो, पहले सुनबो 1 मिनट। हाँ। ये एका बैठाई के साइकिल से खूब तगड़ा फरार रहे। उसकी बीवी है। हाँ साहब, पूछ लिया साहब, साहब। इनके मेहरारू है साहब। पूछो साहब, पकड़ो साहब। हे साहब, सुनो, झूठ बोला सबका। झूठ बोला था। गरीब मने चल, लाइन में, इधर आओ, चल। देखो। लाइन में खड़ा करो साहब, लाइन में खड़ा करो, इतना मार नहीं कि दहिया ये पिराए लागत, टेटे टूट गए तो तू पीछे, चल पीछे चल। अरे साहब। साहब, देखो हथवा टूट गया, हम कहाँ पैबे 10-20 हजार साहब? तुम लोग चल पीछे। तुम लोगों को 302 केस लगेगा, गांड में जब घुसेंगे पुलिस स्टेशन में, तब मालूम चलेगा किसी अबला नानी को छेड़ते हो। साहब। नानी? अबला नारी को छेड़ते हो। अच्छा साहब। 302 का केस लगेगा। मारो साहब, एक दो डंडा मारो। पहले बतिया सुनो साहब, पहले बतिया सुनो, पहले बतिया सुनो। पुलिस वाले से ओवर बात करते हो। अच्छा साहब, मारी थी, अच्छा साहब। पुलिस वाले से, पुलिस वाले से ओवर बात करते हो। पहले सुनो। साहब, बात अरे साहब, पहले बतिया तो सुना जाए। हाँ, सुना। ये अब मेहरारू का हुआ? सुनो पहले, ये इधर, इधर या का करे घुसा थे? वो छोटका इधर रहा। यार, हमें छिनार लागत है यार। वो भैया ला पैसा दे दे, हम ले जाई साहब। सुनो साहब। बझाई दी। यही साइकिल है, ये साइकिल हुआ है। यही बैठाए के ये इनका लेके भगाए रहे। अब ये चिल्लात आवत रही, तो अब ये चिल्लात ही तो हमरे सब का समझन? वो क्या बोले? अरे साहब, मोमोज खवावे ले जा रहे मेरे लोग अपने भैया, रास्ते में हम रोक ली नहीं, सब छोटका इधर। झगड़ा करत रहे इनसे साहब। तू चिल्ला रही थी कि ये मुझे इनसे झगड़ा करत रहे साहब। अब झूठ ना बोलो, नहीं सब झूठ उल्टो ऐसी बतवा अरे, किरावा पड़ी। अब कुल मिला के इन लोगों पे केस कर देते हैं 302 का। हाँ, अरे नहीं साहब, ऐसा मत जेल में चल के जब गांड घिसेगा, तब मालूम चलेगा। ना, ये साहब, ऐसा ना करो। मारा साहब, मारा, ले जाओ साहब। मारो।